गया बाटे, चाहे बर्थडे हुए, चाहे हमार शादी के सालगिरह हुए, रोज के इहे काम, रोज के चौका बर्तन, खाना पानी, ना कबो कहूँ घुमावे के, ना टहरावे के, ना अड्डे मनावे के, ना बर्थडे मनावे के, कौनो चीज नाहीं बाटे। बताओ, आज शादी का सालगिरह हुए, 2 साल होइ गए हमरे शादी के, लेकिन यह घर में केहू की यादे नाहीं बाटे कि हमरे शादी के सालगिरह हुए। ना जेठ, ना जेठान, ना देवर, केहू के ना याद बाटे कि हमार शादी का सालगिरह हुए। अरे सब बाबा माई भखरे में जाए, केहू के याद रहे चाहे ना, लेकिन हमरे मर्द तो याद रखे के चाही कि आज हमार शादी के सालगिरह हुआ, मेहरारू के तैयार करी ले चली, कहूँ घुमाए टहराए दी, होटल सोटल में खाना पानी खियाए पियाए दी। लेकिन नाही, नाही, वह काहे ले जइहे नदीगाड़ू हमें लेके घुमावे टहरावे? हम तो नौकरानी आही ना ई घर में बन के, नौकरानी सबके बनाई, खियाई, माजी, धोई, इहे करे आए ही तो इहे करब ना। आज आवे, आज आवे, उनके अच्छे से हम खबर लेबै कि तो आर कि तो पार आज होई के रही। मलकिनिया, ए हमार मलकिनिया। आई गई मलकिनिया के दादा, का जनी कहाँ से घूम टहर के आई गई। का हो मलकिन, बोलत बोलत नाई हो, का बात है? का बोली, का सुने चाहत है हो? Happy anniversary. कैसन हैप्पी एनिवर्सरी? ऐसे हैप्पी एनिवर्सरी घरे में घुसर घुसर के मनाई जात है? भगवान इतना अक्किल बुद्धि तो तुम्हें दीन कि कम से कम याद तो बाटे आज हैप्पी एनिवर्सरी हुए, लेकिन कैसे मनाई जात है, उ नाई तोहरे आवत है। अरे मलकिन, काहे गुस्सात है? तनी आओ हमरे लगे, आओ, आओ बैठो, हम तुम्हरे खातिर ठो चीज लेके आई, तोहरे खातिर गिफ्ट लेके आई शादी के सालगिरह पे, आओ। का कहा था? गिफ्ट लेके आए हो हमरे खातिर? हाँ मलकिन, तोहरे खातिर हम गिफ्ट लेके आई। अरे दादा रे दादा, हम तो झूठा इनके ऊपर गुस्सात रहन, ये तो हमरे खातिर गिफ्ट लेके आहिन और हम कुछ नहीं लाए ही इन्हें खातिर। ऐसे का लाए हो सैया? अरे दीत है, दीत है निकाल के, काहे टेंशन लिए हो? ई देखो मलकिन, तोरे खातिर हार और झाला और ब्रासलेट, अंगूठी कुल सेटे लेके आए ही अपने शादी के सालगिरह, तोहे खातिर गिफ्ट। अरे मोरे मैया रे मैया, हार, झुमका, ब्रासलेट, अंगूठी, अहि रे मोरे मैया, केतना सुंदर डिजाइनिया बा, अउ वजन वजन लागत बा कुल गढ़ू गढ़ू। अरे मोरे माई रे माई, बड़ा खुश होयन हम। लियो मलकिन लियो, और शाम के बहुत बड़ा पार्टी रखे है, हमार यार दोस्त भी अइहैं, त मेर मेर के खाना पकवान कुल बनायु और खूब बढ़िया का तैयार होई, और ई कुल पहिन लिहू जितना कुल हम सामान लेके आए है, समझियो? ठीक है स्वामी, जैसे कहा थे वैसे होई। कितना अच्छा आयो, कितना अच्छा आयो स्वामी तू। हम तो भगवान से इहे मनाई थे कि हर जन्म में हमें ऐसे ही पति मिले, या नहीं मिला या नहीं। कितना हमरे बारे में सोचे लो तू, कितना सोचे लो। हम बहुत खुश नसीब है तुम्हें पाई के। ए, तो हमहू खुश नसीब है इतनी सुंदर मेहरारू पाई के। ई कुल का हुए, हमार नौकरी लाग जाई ना और बढ़िया पोस्ट पे आई जाब ना, तो ऐसन कुल हम महीनों में तुम्हें दिलाई, महीनवा में। टेंशन काहे लेती हो? खाली तू हमरे साथे में रहो, हमार साथ दियो, ओकरे बाद देखो कैसे तुम्हें हम रानी बनाई के रखी थे। अरे स्वामी, हम तोहरे साथ हमेशा है, हमेशा, और हमेशा रहबे, चाहे जौन होई जाई। हाँ, तो उहे हम चाहित है, ये मलकिन हो, और जौन तुम्हें काम बूत करे के बाटे कइ लो, और संझा का मेर मेर का पकवान बनायु, और खूब बढ़िया का तैयार होयु, ठीक है? हम जाइत है बाजारे केक आने किया के। ठीक है स्वामी, जाओ। अरे दादा रे दादा, आज तो हमरे खुशी का ठिकाना नहीं बाय। चली देखी जेठान हमार कहाँ है, बोल दी कि कोठरिया के चबिया दे दिए, मेर मेर के आज खाना बनावे बा, कुल राशन पानी निकाल ले आई। हाँ, संझा के व्यवस्था कर दी, आज हमरे शादी के सालगिरह हुए। अरे बड़की जिज्जी, जात है कि आवत हूँ मंदिर से जिज्जी? जाए का आवत है छोटका दुलहिन मंदिर से। आज बहुत खुश नजर आवत हूँ छोटका, का बात है? अरे हमारे जिज्जी, खुशी का बतिये है तो खुश नहीं रहबे। आज दूसरा साल हुए हमरे शादी के सालगिरह, 2 साल होई गए जिज्जी। 2 साल पहिले बैंड बाजा, बारात, नाचत कूदत हमें अपन देवरान बनाई के लेके आए रही जिज्जी, आज 2 साल होई गए, आज शादी के सालगिरह हुए हमरे। अच्छा छोटका, आज तोहरे शादी के सालगिरह हुए, हैप्पी एनिवर्सरी छोटका। Thank you बड़की जिज्जी, thank you. का करी, इतना काम रहा था घरऊ से लेके बाहरवा तक, नाई ध्यान रहा छोटका, एकरे लिए बुरा ना मानियो। ए जिज्जी, ऐसा ना बोलो, हम नाई देखा थे कितनी बिजी रहा थी, कितना परेशान रहा थी, तो भूल गई तो भूल गई। भगवान तोहरे दोनों जन के जोड़ी हमेशा बनाए रहे। ए हमारे जिज्जी, हमरे ये कहत रहिन कि संझा के पार्टी बाटे, दो चार जन के खाने पे बुलाए हैं, तो जिज्जी हो, कोठरिया के चबिया देती तू तो निकाल लेतन कुछ राशन पानी, देखी का बनावे वनावे के बाटे। ए छोटका, हमरे लगे तो कुछ बा नहीं तुहें शादी के सालगिरह पे गिफ्ट उफ्ट दियावे के, तो हम तुहें घर के चाबी दीत है। अब से तू पूरा घर संभारो और काव देखे बा, काव भाले बा तू करो, हम बाहरे के देखब, तू घर के देखो। अब घर के मलकिन आज से तू, तो चाबी तुहें हम दीत है, हमेशा हमेशा के लिए अब संभारो। का बात करत हू हमारी जीजी, सही कहती हू? मलकिन हम होई गएन। छोटका के बहरे का काव घटा बा, काव बढ़ा बा, गाय गोरू खेती बारी कुल हम संभारब और घर तू संभारब। अरे हमार जीजी, हम बहुत खुश नसीब रहन जौन ऐसन जेठान पाए है बहिन के जैसे। नाहीं तो हमार सखी सहेला लोग हैं, हमेशा रोवत ही कि हमार जेठनिया ऐसे बा, हमार बुढ़िया ऐसे बा, हमार है ऐसे बा, वैसे बा हरदम। हम बहुत खुश नसीब रहन जौन इतना अच्छा परिवार पाई गएन। अरे तो छोटका, हमहू तो खुश नसीब रहन, इतनी समझदार हम देवरान पाई के। ए जीजी, आप लोग के बड़प्पन हुआ, बड़प्पन। खुश नसीब तो हम है जौन आप लोग के पायन। तो छोटका, ज्यादा चने के झाड़ पे ना चढ़ाओ, चलो तू हम चाबी दे दी, हमरे तरफ से वो तू गिफ्ट समझू, ठीक है? ठीक है हमारी जीजी, चलो दे दिया, निकाल ली का बनावा नावा के बाय। ठीक है, चलो। हे हो, जौन जनाए रहन तुहे लइका आए हो कि नाई? अरे मलकिन, तू कहो कौनो चीज और लइका हम ना आई, मने हमें रहे के बाई घर में कि नाई रहे के बाई? ऐसे बतुआत है जैसे हर बात हमार मानत है। अच्छा छोड़ा उ कुल मलकिन, आज मटर पनीर काहे मंगाए हू, आज कुछ है का? अरे आज देवर बबुआ के शादी के सालगिरह हुए, 2 साल होई गए, तो उहे मंगाए हैं, दो चार जन के अपने यार दोस्त के बुलाए हैं, तो पूड़ी सब्जी बनाई है छोटका और पार्टी करी है। अच्छा, आज हमरे छोटके भैया के शादी के सालगिरह हुआ है। हाँ, तो उहे छोटकी कहे रही कि दीदी मटर और पनीर मंगाई देतू तो वही का सब्जी बनाई देतन, तो हम कहन लाओ तुसे जनाई देई। हाँ, तो यही झोरा में बाटे, ले जाओ, दे दियो अंदरवा, अपन बनावन आवे दुल्हनिया। कहाँ बा वैसे भैया, कहाँ बा हमार? छोटकी बतावत रही कि गइन बजारे किया काने। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, कौनो बात नाई। मनावे दनावे, हंसी खुशी से रहे, भगवान ऐसे इनके जोड़ी सही सलामत बनाए रहे, हर साल ऐसे अपन शादी सालगिरह मनावे। जीजी। हाँ छोटका, का भय? जीजी, बड़े जन से जौन जनाए रहू लाए हैं। हाँ छोटका, लइके आए हैं, वो झोरवा में बाटे, हम लइके आवत है, चली था हमहू संघरिए बनवाए ली था ना, तू अकेले कितना परेशान होबू। हाँ जीजी, वैसे भी बहुत लेट होत बाटे, मिलके बनाई लेवा जाई तब जल्दी से होई जाई। हाँ हाँ छोटका, चली था। आज तो हम फोने से कचाई गएन, कितना फोन आवत बाटे सबके हमें विश करे के लिए। अब के किहिस देखी ता। हेलो। हाँ हेलो, चुन्नी लाल के घरे फोन लगा ना? हाँ हाँ, हम उन्हीं के मेहरारू हई। क्या हुआ भैया? अच्छा, उनके धर्म पत्नी बोलत हू? तो भाभी जी, आपका हस्बैंड जौन है, उनका एक्सीडेंट होइ गवा बहुत बुरा तरीके से, पेट्रोल पंप के सामने जस्ट। तो आप लोग आओ, लेके जाओ जल्दी से, एडमिट वेडमिट करो, अस्पताल अस्पताल लेके जाओ। हाँ, एक्सीडेंट? अरे मोरे माई, का होई गए? का भय? का भय छोटकी? छोटकी, केकर एक्सीडेंट होई गए? हाँ, बोल ना, बोल, ई बोल। अरे हमार बड़की जीजी, ये नहीं का बहुत बड़ा एक्सीडेंट होई गए, फोन आए रहा तोरे देवर बबुआ का जीजी, का होई गए जीजी, ई का होई गए जीजी? कहाँ बताइन है, कहाँ बाटे हमार भैवा? कहाँ भय बाटे ओकर एक्सीडेंटवा? हम जाइत है। बड़े जने वही पेट्रोल पंप के समनवा भय बाटे एक्सीडेंटवा। ठीक है, हम जाइत है, जाइत है, जैसन होई तैसन हम फोन करके बताई, तो लोग टेंशन ना लियो। आज हमार शादी सालगिरह रहा, गे रहिन केक काने, ई कुल का होई गए? छोटकी, ए छोटकी, रुआओ ना, रुआओ ना, सब कुछ ठीक होई जाई। गइन ना तार भैया, भैया गइन, अब लइके जइहें दवाखाना, जैसन होई तैसन अब बताइहें, रुआओ ना तू। अरे हमार बड़की जीजी। ना रुआओ छोटका, ना रुआओ, हम समझ सकी थे तोरे ऊपर का बीतत बाटे, लेकिन रुआओ ना, सब कुछ ठीक हो जाई, भगवान सब कुछ ठीक कर दिहैं दुल्हन। अरे हमार जीजी, अब बस उन्हीं का सहारा है, उन्हीं सहारा है। इतना खुशी का दिन रहा, आज का होई गए। अबहिन तक कौनो खबर नाई आए, फोनो नाई कई के बताइन का हाल चाल है देवर बबुआ का। का जनी कहाँ रहि गइन, जियरा रग बहुत घबरात बाए। बड़की जिज्जी, बड़े जने के कुछ फोन ओन आया है कि नाई? नाई दुलहिन, अबहिन तक तो नाई आए बाटे। 4 घंटा होई गए जिज्जी बड़े जन के गए, फोनो नाई उठावत हिन ना करते हैं। बड़की जिज्जी, कुछ हो तो नाई गवन है? अरे दुलहिन, शुभ शुभ बोला, शुभ शुभ, ऐसन कुछ नाई भय हुई। के जने दवाई वाई दिलावे में बिजी हुए, अब करबे करिहैं फोन, टेंशन ना लियाओ। लगत है आई गे तोहरे बड़े जन के फोन, रुको उठाई था। हेलो। हाँ मलकिनिया। हाँ हाँ बोलो, कहाँ रह गए, अबहिन तक आयो नहीं? का हाल चाल है देवर बबुआ के? ज्यादा तो नहीं लग गए? नहीं, ठीक बाटे, ज्यादा नहीं लाग है। हाँ, चला गए दवाखाना, ओकर दवाई वाई दिलावे, तो हिनाते फोनवा नहीं उठा पाएन। ठीक ठाक बा, हम लइके आवत है घरे, ओका दुलहिनिया के बताई दियो कि लइके आवत हई। ठीक है, ठीक है, आओ तब। छोटका, ए छोटका, देखो तोहरे बड़े जन के फोन आ रहा, लइके आवत हईन देवर बबुआ का। ठीक है, ठीक है, एकदम ठीक है। सही में जीजी, एकदम ठीक ठाक हईन, लइके आवत हईन बड़े जने वन्ने? हाँ दुलहिन, आवत हईन लइके। 1 घंटा बाद। अरे भैया, पकड़े रहो हमें, नहीं तो हम गिर जाब। पकड़े ही, पकड़े ही, चल, चल, आराम से चल, हम पकड़े ही, गिरे थोड़ी ना दियब, चल। अरे बड़े जने, एन्हे ज्यादा नहीं लागबा तो काहे पकड़े हयो? वो खुद से काहे नहीं चलत हईन? हैं? का भय एन्हे? का भय बड़े जने? कुछो नाई भय बा, तनी चोट लग गवा, तही नाते नाई चल पावत बा, ही नाते तो पकड़े हई। अरे, थोड़ा बहुत दर्द बा ना। मलकिनिया रे, खटिया निकार, खटिया निकार, हम लेटी, हमसे खड़ा नाई होए मिलत बा, बहुत दर्द बा, बहुत दर्द बा ई गोड़वा में हमरे। खटिया लेके आओ, बिछाओ, हम लेटाई वहीं पे, लेके आओ जल्दी से। ले आन बड़े जने चारपाई, ले आन, ले आओ, उन्हें लेटाओ। ए छोटकी, एक लोटा पानी ले आओ तो, का दवाई खियाई दी हम। ठीक है बड़े जने। कहो हे, तू तो कहत रहो कि सब कुछ ठीक बा, लेकिन देवर बबुआ का देख के तो नाई लागत बा कि सब कुछ ठीक है। का बात है, बताओ? अरे मलकिनिया, अब का बताई, बड़ा टेंशन होई गए। टेंशन होई गए? कैसन टेंशन, बताओ, का भय? डॉक्टर का कहना बा कि इनके एक पैर एकदम से डैमेज होई गा बाटे, कोनो नस हुआ उदब गा बाटे। तब तो अगर ओकर ऑपरेशन होई तो कोनो ओकर गारंटी नाई बा कि ये चल फिर पइहैं, और अगर सक्सेस हो जाए ऑपरेशन तो चल फिर पइहैं, अगर नाई सक्सेस भय तो कोनो गारंटी नाई है। ए माँ, माता जी, एकरे मतलब देवर बबुआ अब कभो डोल चल नाई पइहैं? नाही, अगर ऑपरेशन होई, सक्सेस हो जाई तो चल पइहैं, नाई तो ऐसे खटिया पड़ा रहिहैं। अरे मोरे मैया, ई का सुनत बाटी? इनके पैर अब खराब होई गए, ये नाई अपने पैर पे खड़ा हो सकतीन, तो ये हमें कैसे खवइहैं, जियइहैं, कैसे करिहैं? हैं? अरे बाप रे बाप, ई तो बड़ा टेंशन का बात होई गए। बड़े जने, पनिया ले आए, ले लियो। ले मलकिनिया, तो छोटकी से पनिया ले ले, लाओ दवाई ओका खियाई। छोटका। 2 दिन बाद। लेकिन हो, हम पता किए ही, लखनऊ में बहुत बढ़िया हॉस्पिटल बाटे। अपने भैया के ले जाइत है, वहीं देखाइब सुनाइब, वहीं ऑपरेशन कराइब, और हमें पूरा उम्मीद बाटे कि ऑपरेशन सक्सेसफुल हो जाई और हमार भाई फिर से अपने पैर पे खड़ा हो जाई। भगवान सब कुछ ऐसे ही करे, सब कुछ ठीक हो जाए, हमार देवर फिर से अपने पैर पे खड़ा हो जाए, अपने परिवार में अपने हंसे खुशी से रहें। हे बड़की जीजी हे। का भे छोटकी, का भे? आई कैसन बैग वैग लेके आए है? आय, अरे हॉस्पिटल जाथिन हॉस्पिटल, तो इतना कुल्ले कपड़ी कपड़ा ले जाए जरूरत नाई बाटे। खाली तहार बड़े जने जइहें, बड़े जने तो दुई चार कपड़ा ले जइहें झोरा में भर के, बैग वैग नाई। हॉस्पिटल ले जाए खातिर बैग तैयार नाई किए ही जीजी, हम जात हई, जात हई हम अपने नैहरे। नैहरे? ऐसे कैसे तू नैहरे जाए सकत हू छोटका? देखत हू तोहरे मर्दे की ई हाल है, तू उन्हें छोड़ के ऐसे नैहरे जात बाटियो? का करी बड़की जीजी, नैहरे ना जाई, ई रह के इनका हगनी मुतनी कराई का? इनका सेवा पानी करी? हमसे ना होई इनका हगनी मुतनी, इनका सेवा पानी। ये अपने पैर पे कभो खड़ा ना हो सकती, हम जानी गए जान, तो हम ना रहबे इनके ऊपर, हम जाई थे अपने घरे, अपने नैहरे। अरे मलकिनिया, ते ऐसे कैसे हमें छोड़ के जा सकत है? हैं? ई का कुल कहत है? जौन सुनत हौ, उहे कहत हई। हम जाइत है हमेशा, हमेशा के लिए तुम्हें छोड़ के। तहार हम सेवा पानी करे खातिर रुक जाई का यहाँ पे? हम मजूरी धतूरी करी, कमाई आ तुम्हें खियाई? हमसे ना होई कुल। हम जाइत है अपने अम्मा लगे। अरे मलकिन, तू तो कहत रहिउ चाहे जौन हो जाई, हम कभो तुम्हें छोड़ब नाई। ई तू खाली बोले के लिए कहत रहिउ, ऐसे नाई कह सकती तू। का कैसे नाई कह सकित है? हम कुल कह सकित है। अब बोलत रहन तब बोलत रहन, जब अब का बोली, जब तू खड़े नाई हो पइबो अपने पैर पे, दुई पैसा तू कमाबे नाई करबो, हमार शौक सिंगार तू नाई पूरा कर पइबो, तो हम के पहर रही तोहरे लगे? हम ना रहबे तोहरे लगे, हम जाइत अपने अम्मा लगे। अम्मा से कहा हमार दूसर बियाह करिए, हम दूसरे घरे जाब, हम तोहरे लगे ना रहबे अब। अरे नाई मलकिन, ऐसे ना करो मलकिन, ई हाल में हमें तू छोड़ के चली जाबू ना तो कबो कबो भगवान तुम्हें माफ नाई करिए मलकिन, तू हमें छोड़ के ना जाओ हे मलकिन। हे दुलहिन हे, पति परमेश्वर हुअथिन, आ तू उन्हें ई हाल में छोड़ के जातिउ? सुख दुख के साथी हो रहथिन पति पत्नी, आ तू उन्हें दुख में छोड़ के चली जातिउ? कौन मेर के मेहरारू है तू? अटका तहरे बहुत बोली निकरत बाटे, तहार तो हट्टा कट्टा खड़ा है ना तहार मर्द तोहरे पीछे, आ हमार लूल लंगड़ होई के खटिया बैठाइन खटिया, वो हमें कमाए के खियाए पियाए नहीं पइहैं, हैं? ना हमार शौक सिंगार पूरा कर पइहैं, तो हम ककरे भरोसे रुकी? के हमार पूरा करी? बताओ, के हमार पूरा करी? अरे छोटकी, हमार परिवार पूरा परिवार हुए, कहूँ ते परिवार से अलगे है का? हम हई ना, हम हई। जौली क हमार भैवा नाई ठीक होई, तौली क हम जरूरत तोर पूरा करब कुल। बड़े जने भाई पटदार खाली बोले क हुआ थिन, करतिन धरतिन कुछ ना। हम ना रहबे, हम ना रहबे तो ना रहबे, हम जाइत है। ए मलकिन, ऐसे ना करो मलकिन, हमें छोड़ के ना जाओ। ए मलकिन, हम ठीक होइ जाब, ठीक होइ जाब मलकिन, रुक जाओ। बाबा माई भक्खरे में जाओ तू, तू ना ठीक होबो, हम जानित है। जाइत हम आपन दूसर बियाह रचाइब। ए मलकिन, ऐसे हमें तू छोड़ के ना जा सकती हूँ। भैया भौजी रोको ओका। हे अम्मा, आधा आधा घंटा में नला सुखाए जात बा, तनी प्लम्बर के बुलाए के देखाई देती कि कुछ गड़बड़ी ना होई गा हुआ है। हाँ, हाँ, दुलहिन, हम संझा के बुलाए के देखाई दी था प्लम्बर के। और गर्मियों तो बहुत तेज बाटे, घाम इतना तेज है, मनई सुखाए जाती न तो नल हुआ है। अम्मा, ए अम्मा। अरे ललका बहिनी, अरे बहिनी तू, ई कैसे अचानक दादा, न कोनो फोन, न सुअन, न खोज, न खबर, ई अचानक कैसे आई गई बहिनी? काहे भौजी, सुखाई गई का देख के हम्मे? हम ना आ सकते न अचानक का? ये हमार घर दुआर नाई हुए? अरे बहिनी, काहे ना आ सकतू, तोहरो घर दुआर हुए, लेकिन बिना फोन सोन का आए हो तो ऐसन तो नहीं कि झगड़ा पल्ला भय बाटे, टेंशन का बात है, यही नाते पूछत है। हाँ बहिनी, ते अचानक कैसे आई गए, का बात है? अम्मा हो, हम हमेशा हमेशा के लिए अपन ससुराल छोड़ के आई गए है, अब यहीं रहब। हमेशा हमेशा के लिए अपन ससुराल छोड़ के आई गए? कौन कमी आई गए नंदुआई में? इतना तुहे मानत रहीन, जानत रहीन, आय बहिनी हो। अरे बहिनी, का भय पिए हुए के लत लग गए रहा का पहुना का? मारत वारत रहीन? अरे भौजी अम्मा, तोहरे लोग तो एकदम सीआईडी होई जात हो, सवाल पे सवाल करत हो। का मरिहे गरियइहे, का पीहे खइहे? जब पिए खाए लायक रहिहे तब ना पीहे खइहे। उनका रोड एक्सीडेंट में उनका पैर उनके चला गया बाटे हमेशा के लिए। लूला लंगड़ होई गइन, खटिया पर बैठा रही है, खटिया पर अपने पैर पे कब्बो खड़ा ना होई पाई हैं। ऐसे रही उनके साथे हम, हाँ, ना कमाए लायक है, ना धमाए लायक है, ना हमार शौक सिंगार पूरा करे लायक है, तो हम उनके पर रहब, अब उनके पर नाहीं रहब। हम आए हैं, अब हमार कहूँ दूसर देखभाल कई के अच्छे से बियाह करो दूसरे के घरे। या बहिनी, तू तो शादी बियाह जैसे गुड्डी गुड्डा के खिलौना समझे बाटू। मने केतनो हुए तो तहार आदमी हुआ आदमी, तुहे उनके साथ दियो के रहा उनके बुरे वक्त पे। तू उन्हें ऐसे छोड़ के चली आई हुई हाल में। अरे आज उनके दिन गिरा बा, बिहान उनके दिन सही नाई होई। और कौन पता कि उनके पैर पे खड़ा नाई होए पइहें, खड़ा होई जइहें, ऐसन कोनो बात नाई बा। ज्यादा भाषण ना दियो भौजी, जाए के आपन काम करो। हम नाई जाब तो नाई जाब। नी तार भौजी सही कहत बाटी, सुख दुख के साथी हुआ थिन पति पत्नी, आ तू उन्हें दुख में छोड़ के चली आयु, ये अच्छा नाई किहू बिटिया तू। तहु भौजी के बोली बोलत है। अरे हमसे कोनो तकलीफ बा तो बताए दे, हम ही चली जाइत है, कहूँ और रह लेबे, लेकिन हम उ घर में ना जाबे। ठीक है बिटिया, जब आई गए हो तब रहो, लेकिन तू गलत किहू जौन किहू। आज 4 महीना के दिन ओराई गए हमरे बिटिया का आए। 4 महीना में कम से कम दसो रिश्ता देखे हुअब, लेकिन कहूँ नाई पटरियात बाटे। कहाँ हम इनके शादी बियाह करी? इतना अच्छा खासा घर दुआर ठुकराई के चली आई हैं। जहाँ कहूँ रिश्ता देखे जा, बस एक सवाल, पहिला वाला काहे छूट गया, का भय, का नाई भय? हमारे एक ठो आदत बाटे कि हम झूठ नाई बोल पउतन, पूरा सच्चाई बताई थे, तो रिश्ता क्यों नाई करत है? का भे अम्मा, काहे टेंशन आनी हो? का टेंशन बताई दुलहिन, जब दुनिया भर के टेंशन आवे बाटे, उहे जौन तोहर नंद ही वनही कलई के टेंशन लिए है। इतना रिश्ता देखा जात बा, लेकिन कुल उहे सच्चाई इनके जान के ही ठुकराई देथिन, कहथिन, "नाई, हम ना करबे बियाह।" अरे अम्मा, जे जानी इनके सच्चाई थोड़ी ना बियाह करी, आय? इतने बुरे वक्त पे ये छोड़ के चली आई हैं, तो सभे सोची ना कि बने पे रहिए, बिगड़े पे भाग जइहें, तो क्यों करी, क्यों ना करी। इतना अच्छा खासा नंदोई हमार रहीन, इतना इन्हें मानत रहीन, जानत रहीन, शौक सिंगार पूरा करत रहीन, बेचारू उनके हाथ गोड़ का टूटी गए, तो ये छोड़ के चली आई, ये तो गलत करबे किए हैं। अरे मोरे माई, हमार कहूँ रिश्ता वे नाई लागत बाटे, इतनी सुंदर हम हई। नीक सूख थोड़ी ना इन्हें आदमी मिली, उहे दोहले एनहू के मिलत बा। केहू मेहरारू जर के मरी गबा, केहू छुट्टी छुट्टा होई गबा, केहू कुछ, केहू कुछ। आ उहो जे सुनत बा ते करते नाई बाटे कि तहार बिटिया ई मेर के बाटी, हम ना करबे। ए मजे जानी थोड़ी ना कुआं में कूदी। अब ओनहू सबे सोचथिन कि हमरे रही तो रही, नाई रही तो लात मार के भाग जाई। जब अपने मर्दे के नाई भय तो हमन के का होई? ई नाते सब कैंसिल कई दियत है। ए अम्मा, हाँ, हमें अब दूसर बियाह शादी नाई करे के बाटे। हमें अपने गलती का एहसास होई गा बाटे अम्मा, हाँ, एहसास होई गा है। हम बहुत बड़ा गलती कई दिहन। का बहिनी, जैसे गिरगिटन में रंग बदलथिन, वैसे तुहू बदलत हियो? नाई भौजी, हमें सही में हमें अपने गलती का एहसास होई गा बा। हमार आदमी हमें इतना मानत रहा, जानत रहा, हर शौक हमार पूरा करत रहा, दिलो जान से हमें मानत रहिन। और वो आज मुसीबत में आई गए रहिन तो हम उन्हें छोड़ के चली आयन। हमें ऐसा नाई करे के रहा। बिटिया, जब आए रहिउ ना, तब्बे हम कहे रहन कि तू ही हाथे गोड़े लौटि जाओ, ई तू गलत किए हो, लेकिन तू नाई माने रहिउ ना। अब 4 महीना होइ गए, अब तू जाबू तो तुहें राखिहैं ओन्ने? ना रखिहैं, लात मार के भगेद दिहैं, भगेद। चाहे जौन करिहैं अम्मा, हम कुल बर्दाश्त कइ लेबे, लेकिन हम जाब तो जाब, वहीं जाब हम। हम जाइत है अपने घरे अम्मा, हम अपने घरे जाइत है। बहिनी, रोका बनाई, जाओ, अब से तू सुधर जाओ, तोहार घर बसि जा तो बहुत अच्छी बात बाटे, जाओ। ठीक है अम्मा, हम ही लागे जाइत है। भौजी, हम जाइत है। हाँ, जा। बस भौजी बस, अब केतना दिन तक हल्दी वाला दूध पियबू? अब बस, अब ना पियब हम, अब हमें ना दिया करो। अरे देवर बबुआ, तोहार हड्डी मजबूत होइ जाई हल्दी वाला दूध पीबो, दर्द पीरा नाई रही, जौन चोट घाव तोहरे अंदर होई ना, कुल दर्द पीरा खींच ली हल्दी वाला दूध। इही नाते तुहें हम दीत है, और जतने पियो उतने कम बाटे। अब इन चारों महीना नाई भ, कचाई गयो। हे भौजी, महतारी नाई ही, लेकिन कब्बो एहसास नाई भय कि हमरे महतारी नाई ही। हर फर्ज, हर फर्ज भौजी ते पूरा किहे। ते ना होते तो हमार का होत भौजी? हम कब के मरि गए होतन, कब के। शुभ शुभ बोलो देवर बाबू, ई कुल ना बोलो। काहे, हम तोहार महतारी होई तो हम अपने बेटवा के सेवा पानी करी थे ना, केहू दूसरे थोड़ी ना करत है। ऐसे कुल ना बोला करो, समझो? भौजी हो, जे हमरे सुख दुख के सात फेरा लइके कसम खाए रहा, ते हमें धोखा दे दीस। हमार सेवा पानी काव करे कहे, कबो हाल चाल नाई लिहिस। बताओ, ऐसे मेहरारू होथिन? अरे देवर बाबू, अपने अपने सोचिए भर तो सब करी। तोहरे मेहरारू के ना अक्कल बुद्धि रहा, छोड़ के चली गई। उन्हें खाली बस सुखे सुख चाही, दुख नाई चाही उन्हें। ई नाई जानत ही भगवान सुखे सुख दिहे तो कभो ना कभो दुखे दिहे। ना दुख दिहे ना तो मनई और घमंडी पापी होई जाए कि हमरे सुखे सुख बा, हम ना केहू दुख तकलीफ समझब। बताओ भौजी, मने हमार सुनी कि जब हम ना चल पाइब, हम खटिए पर हम लूल लंगड़ होई गएन, तो वह खाली अपने बारे में सोची कि हमार मर्दा अब लूल लंगड़ होई गए, हमार शौक सिंगार नाई पूरा करी, कमाए के नाई खियाई, तो यही नाते वो छोड़ के चली गई है। बताओ। कोई जाए दो भैया, इतना तू ना सोचो विचारो, तू खाली बस आपन ध्यान दियो। हाँ, पी लो दूधवा, तोहरे ई छड़िया लेके आए है। हाँ, अपन छड़ी पकड़ के थोड़ा घूमा डोला करो, जानो तोहार हड्डी और मजबूत होई जा, फिर एकदम से ठीक होई जा। क्या भौजी, अब छड़ी के जरूरत नाई बाटे, हम बिना छड़ी के चल लीत है। अब धीरे धीरे ऐसे चलब, ओकरे बाद एकदम ठीक होइ जाई। डॉक्टर हमें डरवाए दिए रहा कि नाई ठीक होई, नाई ठीक होई, लेकिन हमार भैया भौजी हमरे साथ में रहिन और हमें ठीक कई के ही छोड़िन, हमें अपने पैर पे खड़ा कराई दिहिन आखिर अंत में। ए देवर बबुआ, भोलेनाथ के कृपा से सब कुछ ठीक होत बाटे। भोलेनाथ सबके भला करें। अपने लोग केहू बिगाड़ा नाई गए तो भगवानो नाई बिगड़िहैं, ठीक है? अरे हमार स्वामी, अरे छोटकी दुल्हनिया, ते और यहाँ पे? हाँ बड़की जीजी, हम और यहाँ पे हमसे बहुत बड़ा गलती होई गई बड़की जीजी, हमें माफ कर दे बड़की जीजी। ए बड़की भौजी, एका दुल्हनिया पुल्हनिया ना बोला, ई दुल्हनिया लायक नाई बाटी। और का कह दियो कि यही जैसे आई जौने गोड़े वही गोड़े चली जाए, यहाँ पे उनके जरूरत नाई बा। अरे स्वामी, ऐसे ना बोलो, ना बोलो स्वामी, हमें माफ कर दो, हमें अपने गलती का एहसास होई गया है, हमें ऐसे तुम्हें छोड़ के नहीं जाए करा। इतने दिन के बाद तुहें अपने गलती का एहसास भा है दुल्हन, अबहिन तक कहाँ रह्यू, सूती रह्यू का? नाई जीजी, हम बहुत दिन से कोशिश करत रहन कि जाई, जाई, लेकिन सोचत रहन कौन मुँह लगाई के जाई, कौन मुँह लगाई के जाई, लेकिन आज बहुत हिम्मत जुटाई के हम चली आयन, हम चली आयन जीजी, हमें माफ कर दियो। अच्छा, सोचू 4 महीना के दिन होइगा खतम, लंगड़ा के जने ठीक होइगा होई, अब चली हमहू अपन सुख लियाई, हैं? कमाए धमाए लाग होई तो चली मुलगब्बा मारी, ये सोच के आयु है, लेकिन तहार अभी हम मुलगब्बा चली नाई, अब चली जाओ यहाँ से। अब हमार मेहरारू हरारू नाई हो तू, हमार तहार रिश्ता खतम, खतम। जौने दिन पैर निकाल दी ना ई घर से, वही दिन से रिश्ता तहार हमार खतम। नाई स्वामी, नाई, ऐसे ना बोलो, ऐसे ना बोलो स्वामी। रिश्ता खतम करे के बात ना करो, हम कहाँ जाब, कहाँ रहब, हमें तोरे लोग के सिवा केहू नाई बाटे ई दुनिया में। काहे नाई केहू बाटे? दूसर बियाहवा करे गए रहू ना, जहाँ किए हू जा रहो तब वहीं। नाई, हम कौनो दूसर बियाहवा नाई किए हई, हमें तोरे साथे रहे के है। लेकिन हमें तो नाई रहे के बाटे अब तोरे साथे, निकल जा हमरे आँखी के सामने से, दूर होई जा। हे देवर बबुआ हो, जाए दियो, जाए दियो। सुबेरे के भूला भटका शाम के आ जाए तो का भूला नाई कहतिन, माफ कइ दियो, जाए दियो। आई भौजी, ऐसे हमहू रोवत रहन, गिड़गिड़ात रहन जब ई हमें छोड़ के जात रही, लेकिन एकर दया तरस आए रहा तिनको, आए ना आए रहा ना, तो आज हम काहे दया तरस देखाई, हमहू नहीं देखाई। कह दो यहाँ से चली जाने तब ये गिलासवा मुँह दे मारब। ए देवर बबुआ, सभे एक जैसे होई जाई तो नाई ठीक बाटे ना। जौन किही है तौन किही, अब का तुहू वैसे करबो तो तोहरे और इनके में कौन फर्क रह जाई देवर बबुआ? जाए दियो, अपने गलती का एहसास करत ही ना, अब से कौनो गलती करिहे तब हम तहार साथ देबै। हाँ स्वामी, आज के बाद हम कौनो गलती नाई करबै। हमहू जानी थे कि हम बहुत बड़ा गलती किए हई। चलो ठीक है, माफ कइ दीत है, लेकिन आइंदा गलती करे से पहिले ना 100 बार सोचियो। और उहो अपने भौजी के कहे पे तुहें हम माफ करीत है, ना तो हम तुहें लात मार के खदिया देतन, तुहें हमरे जिंदगी में जरूरत नाहीं रहा।